सीता समझावे मड़ैया में, मड़ैया में, मत जाव लव कुश लड़ैया में। सीता जी समझावे मड़ैया में, मत जाओ लव कुश लड़ैया में। ओहि रे लड़ैया में राम जी, जीत नाई पइबो लड़ैया में, लड़ैया में, मत जाओ लव कुश लड़ैया में। अरे सीता जी समझावे मड़ैया में, मड़ैया में, मत जाओ लव कुश लड़ैया में। अरे मोरे बहिनी, ई का देखित हो अम्मा? मने ई उमर में तो चूल्हे किनारे बैठे तनिको नीक लागत हो, ई का बैठ के बनावत हो? अरे कुछ नहीं बहिनी दखिनहा, हमरे भैंसी के बच्चवा दिया 1 महीना होई गए, तो तनी भर मस्का बटुरा रहा, और कहन लाओ कि तनी का खरई ओरई के और बढ़िया से धई दी घी चिक्कन मुक्कन, जौने अबिन करवा चौथिया आवत है तो हमारे पतोहियन के काम लागी। दादा रे, तोहार दुनो पतोह लोग कहाँ गई, जौन उनके दुई जनी का तू बनावत है? अरे तो का भे, वन्ने दुनो दिना भर काम करली, हम नाई सत्यार बैठी रहीले, और वन्ने तनी भर आराम करती, हम ही करी तो कौन बड़ी बात है? काहे तोहार बूढ़ा नहीं करती का? अरे जाओ अम्मा, तू कैसन बात करती? मने इतना दिन से ही गाँव में रहली, हमरे बूढ़ा क हाल नहीं जानती हो? चाहे हम 24 घंटा में किचन में बैठी रही, लेकिन हमार बूढ़ा एक दाई नहीं कहिहैं कि घुसुक के पानी रही ले, चाहे जौन चीज काम लागी और चाहे जौन हम करत रही, तुरंते बोलइहैं, "हई लाओ, हऊ लाओ", ये फर्क नहीं घुसुक ली। अब बहिनी, अब काहे कैसे तोरे बुढ़िया से सफरत है? हम तो जैसे अपने बिटियन के जानी ले, वैसे अपने पतोहियन के जानी ले। और जैसे हमार बिटिया भी रहत रही कमुआ तब्बो करत रहन, वैसे हमार पतोहियन तब्बो करत हन। भले हमरे घरे पतोह बन के आई, पर केहू तो बिटिया हुइहैं। अरे अम्मा, काश तोहरे जैसन सोचिए हमरे अम्मो खुद तो काहे ऐसन करे के रहत। ओ पूरे ठीक है, और ई बताओ कोनो काम वाम है कि वैसे घूमे टहरे चली आई हो? अरे नाही अम्मा, इतना कहाँ टाइम है कि घूमे टहरे है। वो आए रहे ना, तोरे बड़की पतोह से काम बा एक ठो, वही मारे आए रहे। या दादा, तू है हमरे बड़की पतोह से कवन काम बा, बताओ हमें। अरे अम्मा, हम ई पूछे आए रहे तोरे बड़की पतोहिया से कि जवन करवा चौथी के पहिने खातिर सड़िया सिलाई ही, ओकर ब्लाउजिया केकरे यहाँ सियाई है? दादा रे, 2 दिन करवा चौथ बचा है, आ तू अभी अपन ब्लाउज ना सिलाई हो? अरे नाही अम्मा, नाही जानियो, हमार ब्लाउज तो 10 दिन पहिले सिलाई उठा बाटे। तब तू केका खातिर दर्जी ढूंढत है यू? अरे अम्मा, अब काव बताई, हम काव बताई, अब घर के बात हुए, अब तुमसे बताई तो काबू के अपने घर के मजाक उड़ावत ही, लेकिन हम काव करी बताओ भला? केहू घर के बूढ़ पुरनिया करवा चौथ के व्रत रखत ही, हमरे बुढ़िया करवा चौथ भूखी रही, अब साड़ी वाड़ी लेके आ है और हमें भेजी से कि जा पूछ आओ, और सुने ना कि जहाँ बड़की जिज्जी सिलावली और वहाँ बड़ा बढ़िया सिलेला ब्लाउजिया, यही मारा वो हमें भेजी है कि जाके पूछियो कहाँ सिलाई ही, ये हमारा हमान। अरे मोरी मैया, मने तोरे बुढ़ी में इतना जांगर है कि उ भूखी रह पाई? अरे अम्मा, तू का जानो, हमार अम्मा ना अपने बुढ़ऊ खातिर कुछ भी करे खातिर तैयार ही। काहे तू नहीं करवा चौथ के बरत रहा अम्मा? अब भागो बहिनी, जब से हमार पतोहिया रहे लगे, हम कुल छोड़ छाड़ दियन। उहे बतिया तो हम ई गाँव केहू नहीं देखी, कोनो बूढ़ पुरनिया में नहीं रहत हूँ बरत, खाली अपने बूढ़ा छोड़ के। और हम तो जानी हमार बूढ़ा यही मारे रहली कि कहूँ पतोहिया भूखी रहे, हमें कमुआ ना करे के पड़े। लेकिन हम कुछ कहो नहीं जाइले, जैसे हमरे अपने आदमी खत्ती भूखी रही, वैसे ओनहु रहे। अच्छा ठीक है अम्मा, हम चले थे, बस अजय हमारे पूछ लिया। हाँ ठीक है बहिनी, चलो। वैसे ही दखिनैया तो कुल बतिया सही है कि है। मने ई कौन बात बोले कि पतोह है जे तो हमरे अपन उपवास छोड़ दी। आ हमरा उनके तो मन से तो भिन्न है, हमहू अपने मन से तो कत्ती बरत रहा। दादा रे, लेकिन का बताई, इतना पाछे हमार आँख खुला। अब 2 दिन बचलो बाटे और इतने हम काव काव मंगाई। आ चली थे बड़की पतोहिया के बुलाई और वही के लेके जाब बाजारे, वही साथे कुल जाई थे लेके आई और जौन घटी उटी तो दिन में से ले लिया। आ हमहू अपने बुढ़वा कत्ती बरत रहा।